हेलो दोस्तों, आज आवा हम आप सबके, मतलब कि अपने बुआ के लड़का से बात करावत ही। देखा कितना अच्छा, कितना सुंदर, अच्छा गाना गावत हैं। हमके बहुत अच्छा लगला इनकर गाना। भैया गावलेन त अपने चैनल पे कि मतलब कि इतना अच्छा अच्छा गाना गावलेन कि आप सब भी सुनिहन त कमेंट करिहन कि कैसन गाना इन गावत हैं। भैया, आपका नाम का है? अरविंद यादव। अरविंद यादव इनकर नाम हो। इनकर गाँव हो कहाँ बतावत ही? जियनपुर। मड़ियाहू जियनपुर। मड़ियाहू जियनपुर। तो भैया, आज हमके आप सबके गाना एक सुनइहन, कमेंट करके जरूर बतइहन कि भैया का गाना कैसन लगल। ते गाओ भैया त। कौने कारण धनिया मोर भइलू इतना कमजोर, कौने कारण धनिया मोर इतना हो गइलू कमजोर। केहू मरलस के गरियौलस नैहरवा में, नैहरवा में हो, नैहरवा में हो, नैहरवा में। केहू मरलस के गरियौलस नैहरवा में। हेलो दोस्तों, अब मिलब अगले वीडियो।